सब्जी में। हलवाई लोग की बिटिया, लौले लाल की नानी हो रही। नल पाइप गड़ा है। ये काय करतू अम्मा? चला, सब मनइन का घरैयन का खवाई लीन गवा, अब मिली है छुट्टी। चला, हमहू पंचे खाई लीन जाए, अब फिर चली घसियारी कइहाँ। हाँ बड़काई जिज्जी, देखा कलुआ का बाप कहत रहा कि दाली मा नोन चटक है, देखा कहूँ चटक त नहीं हमका पंचन का जानी परत है। और ये छोटका, बम्बई मइहाँ ना जौन है, शहर मइहाँ सब नोन धीम खात ही, आ गाँवन देहातन मइहाँ जौन मनई रहा सब नोन चटक खात ही। त हमका पंचन का त नीक लागत है। आ जावा है सब्जी दाली जब शहरवा मनई आवत ही खात ही त उनका नोन जौन है, चटक लागत है। काय बहिनी हो रे, भैया हो रे, सही कही थे ना? आ जौन शहरवा मनई रहत, उ बहुत धीमा खात है नोन। यहू त ना हुआ त का बड़कई जिज्जी? अरे हाँ, वो छोटकी सही कही था। अरे बड़कई जिज्जी, यह तो हम पहली बार सुने न कि शहर मा नोन धीम खात ही, और गाँव मा नोन तेज खात ही। अरे का है ना, हम कसक जाने ना, जब झिनकुआ के बाप के साथे गयन रहे दिल्ली, त हुआँ जौन मकान मालिक रहत रहे, उनका देखे ना बहुत धीम नोन, उनके घर से सब्जी उब्जी आवे तो दाल, तो फिर हम जाना कि अच्छा, हियाँ के मनई बहुत धीम खात है। आ फिर का है ना छोटका मंझिला, हमरी आदत पड़ गया रहे हुआँ नोन धीम खाए का। मगर जैसे ना गाँव आए ना, 4-5 दिन रहे ना, वही की बाद ही हमरी तेज खाए की आदत पड़ गई। अब बात न मनिहे छोटकी मंझली, एक दिन तो नोन बहुत तेज होई गा रहा है। आ झिनकुआ का बप्पा पटके देहिस थरिया हुआँ दिल्ली नमा, अब करिस तमाशा। सही हो जिज्जी, फिर का भवा? अरे फिर सुनाओ आगे। सब्जी में नमक यस तेज भवा, सब्जी में नमक यस तेज भवा, बालम ने फेंक दई थाली। सब्जी में नमक यस तेज भवा, बालम ने फेंक दई थाली। बालम ने फेंक दई थाली, साजन ने फेंक दई थाली। सब्जी में नमक तनी तेज भयो, बालम ने फेंक दई थाली। ओ बालम ने फेंक दई थाली, साजन ने फेंक दई थाली। सब्जी में नमक तनी तेज भयो, साजन ने फेंक दई थाली। अब फिर का भवा बड़कई जिज्जी आगे? तब आगे सुनो। बाबुल की लाडली थी अपने, चौका बर्तन मैं जानू ना। बाबुल की लाडली थी अपने, चौका बर्तन मैं जानू ना। ओ चूल्हा लकड़ी कभी देखूं ना, भरता बैंगन मैं जानू ना। ओ चूल्हा लकड़ी देखूं ना, भरता बैंगन मैं जानू ना। नाई देखा मैंने सिलबट ना, नाई पीसूं मैंने मिर्च काली। सब्जी में नमक तनी तेज भवा, बालम ने फेंक दई थाली। सब्जी में नमक तनी तेज भयो, साजन ने फेंक दई थाली। ओ सही बड़कई जिज्जी, ये सब भवा रहे। अरे हाँ, ओए, यही तना कलाकारी होत रहे रोज। हलवाई लोग की बिटिया, लौले लाल की नानी हो रही, अबे तक का 1 घंटा होई गई, खाना परस के लइके गयो, अबे तक का तुम तीनों के तीनों का जानी थरिया पकड़िया का करतू, खायो नहीं ना अबे तक का, मुँह में नहीं घुसत तुम्हरे पंचन के बिना चारी गारी सुनिए। अरे अम्मा, खाई थे तिनी का, बड़कई जिज्जी हुआँ गई रहा ना बड़कऊ के साथे जौन दिल्ली, त हुआँ के थोड़ा हाल बतावे लागी, त वहाँ फिर गौनई गाय गाय बतावे लागी, त वहाँ सुने लागे ना अम्मा हो। का कौनो जरूरी काम रहा का? बस खाए के आई थे ना हम पंचे, कौनो काम हुआ तो बताई दियो फिर। लोले लाल की नानी होरी घुघुटा है, खाई लियो हाली हाली, आ आ खाए के 12 प्रकार बनाओ खाना। तुम्हरी ननिया सासू आए रही, ननिया सासू। आ जनतू ननिया सास का, जनतू नाई अबे, उ बहुत कड़क है, कड़क। आ तिनिक उनके सामने सजी संवरी रहे, अच्छी से बनी रहे। आज कौनो अच्छी अच्छी साड़ी लुगा पहिन लियो, आ तनी जाओ, सब चीज दाल भात, रोटी, पूड़ी, सुहारी, बरा, आ दही बरा जमाई दियो, आ सब चीज जौन है बनाई लियो, उनका बहुत प्रसंग है। आ नहीं तो अइहें तो चार चार गारी हमसे ज्यादा सुनइहैं वे, ठीक है? खाए के जल्दी आओ रसोइया मइहाँ, आ हुआँ जौन है जुटा हुआ तीन के तीन जनिया। का कहे अम्मा? नानी सासू अइहैं? अरे अम्मा, ननिया सास तो, वो तो हम जानी काली जौन है नंदियन का रोक लियो, ऐसा ना आए रोक लियो। हमका तो पता ही नहीं रहा कि सही में ननिया सासू अइहैं। चला ठीक है, आवे दिया, हमहू कब्बो मिले नहीं ननिया सासू से, मिल लिया अब की। चला ठीक है, मिले का जौन शौक लागे ना, सबके शौक पूरा होइ जाए। बस देख लिया अपनी ननिया सास कहिया, हमसे ज्यादा कड़क है, हमसे ज्यादा कड़क, सारी कसर बियान निकाल लिया है। चला हम जाई तो दुआरे बैठी थे, और आए के तीनों जने खाए के अपने अपने काम धंधन मइहाँ जुटि जाओ, हाली हाली निपाटी दिया, और सब दुआर उआर झाड़ बहार डारो। उनका तिनको गंदगी अच्छी नहीं लागत, साफ सफाई, पूरा घर साफ सफाई होना चाहिए, लीप पोती डारो जल्दी जल्दी। तो ऐसा करा ना अम्मा, शकुंतला दीदी है और चंपा दीदी है, उनसे कह दिया ना कि उ पंचे दुई जनी मिली घर लीप डारे, हम बड़कई जीजी आ छटका तीनों मिली जनी जौन है कि खाना बना ली, जौन जौन कहे हो तुम। ओ हा, गोहरका को दिया खाओ, बिना नंदन के चली ना पइहैं। तीन के तीन जनी हौ, आ पूरा काम, एक एक काम एक एक जनी थाम लियो। हमरी बिटिया ना करिहैं कुछ, जाने कि नाही? एक जनी घर लीपाओ, आ एक जनी जाओ घास वास हरियरी पतेरी ले आओ, आ एक जनी जा जुटो किचन मा, यहाँ किचन मा। अच्छा चलो ठीक है अम्मा, जौन है कि ज्यादा चिल्लाओ ना, नहीं बीपी हाई हो जाए। अम्मा हो, जाओ जाओ दुआरे बैठा जाए, हम पंचे सब जनी मिली कर लिया बाय, बीपी हाई अपन ना करो। चलो जल्दी जल्दी खाई लियो, चलो चली बच्ची, 12 प्रकार बनाई लई, चलो जौन जौन बूढ़ा कहिन बुढ़न चाओ, और नहीं तो आई जइहैं ननिया सास का बतौती और कड़क है, और कड़क है। अरे बच्ची कौनी तना होइहैं, एक तो यही पंचे जौन है कि दिन भर उबवाए रहती है, परेशान करे रहती है नंदे लोग। अब का होई, अब तो हमारे पंचन का जूका जहमती, आफती आई गई, आफती। और यहाँ बड़कई जीजी हमरे तो डेरा लागत कि कहूँ ऐसा ना हुए ननिया सास इनसे ज्यादा बुढ़ंचा से ज्यादा कड़क हुए तो हमका पंचन कहिया रोजे मारे गरियावे कूटे। अरे बड़कई जीजी, अरे तू पंचा फालतू है कहिया घबरात। अरे पहिले ननिया सास को तो आवे दियो। ए, बुढ़ानी होइहैं, कौन हुआ जवानी थोड़े होइहैं। जब अपनी बूढ़ा तनी बुढ़ानी है तो ननिया सास तो बुढ़ानी होइहैं। चला चली, चला अच्छा जल्दी जल्दी खाई लीन जा बड़कई जी, अपने अपने काम पइहाँ लाग जावा जाए। काहे कि चंपा दीदी या चमेली तो ई पंचा तो कुछ करिहैं ना, करे का हमहिन पंचन का बड़कई जीजी। देखियो बहिनी हो रे, अरे भैया बाबू लोग, अबे तक का हम पंचा नंदन से उबियानी रहे, नंदन से। अब जौन है आए रही हमारी ननिया सासु। अब वीडियो मइहाँ सब लोग अंत तक बने रहे भैया बाबू बहिनी हो रे। हाथ जोड़ के सबसे रिक्वेस्ट है। और हाँ, दिव्या आरबीएल चैनल कहिया जौन नए नए दर्शक हमरे प्रिय भैया बहिनी जुड़त हुए, प्लीज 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 ऐका सब्सक्राइब कर लिए और लाइक कर दिए और शेयर कर दीन करें। शेयर मतलब कि सबका भेज दीन करें। और का का तो व्हाट्सएपवा पइहाँ और फेसबुकवा पइहाँ सबका जौन है भेज दीन करें कि सबका देख लिए, एंजॉय करें, एंजॉय। और चलो आगे कहिया आप लोग वीडियो मइहाँ बने रहो। हमरी आ रही ननिया सासू, का पता आई नहीं गई हुआ दुआरे। चली बाबू भैया बहिनी हो रे, और जौन है लास्ट तक वीडियो में जरूर बने रहे। और हाँ, हम कल प्रॉमिस करियन है कि जौन हमरे भैया बहिनी दर्शक हैं उनका नाव जरूर वीडियो मइहाँ लीन जाई। तो का कहा था बाबू, हमरे भैया एक जने जौन है रिक्वेस्ट करिन है कि मोटका जीजी आप हमार नाम नहीं लेती हो। तो देखो जितने लोग हमारे भैया बहिनी दर्शक हैं, कहू कहू का नाम छूट जात होई तो एके लिए माफी चाहित है। देखो अब्बे नाम लई था सबका। हाँ, फोन निकालो जरा छोटका, देखी पढ़ी कमेंट मइहाँ, को को कमेंट करा रहे। हाँ, तो तनी छोटका पढ़ी पढ़ी सुनाओ तई कमेंट वाले बाबू भैया उनका नाम तई पढ़ के सुनाओ। और जीजी जौन है पहिला कमेंट है सूरज कुमार भैया का। सूरज कुमार भैया लिखिन है कि आप लोग हमारा नाम ही नहीं लेती हो। तो सबसे पहले सूरज कुमार भैया, हम आपसे माफी चाहित है कि आपका नाम नहीं लिया गया हमारे वीडियो में, तो ओके लिए दिल से सॉरी, सॉरी। और जौन है आप सदा ऐसे ही हमारे वीडियो में बने रहा करें और पूरी वीडियो लास्ट तक जरूर देखा करें भैया। और हमारी वीडियो देखे के लिए भैया, thanks for watching my video मोटका जीजी दिव्या आरबीएल चैनल का। और भैया बहुत बहुत आपका धन्यवाद याद दिलावे के लिए कि कमेंट वाला वीडियो भैया आबा तक का हम बनाई देन, बीच बीच में बनाई लेते रहन, तो आप लोग का बहुत बहुत धन्यवाद वीडियो देखे के लिए। और चलो दूसरा कमेंट पढ़ो। चलो वह दूसरा कमेंट पढ़ी ले छोटकी। यो का यार लिखा मंझले जीजी, देखो पढ़ के स्पेलिंगवा थोड़ा समझ समझ में नहीं आवत है। ये लिखा है नसीम, नसीम चौधरी। हाँ, नसीम चौधरी लिखा है या तो। अरे तो नसीम चौधरी भैया का लिखिन, या तो बताओ। नसीम चौधरी भैया लिखिन कि हमारा भी नाम बोल दिया करो कभी कभी। तो भैया, नसीम चौधरी भैया, सबसे पहले तो आपका तहे दिल से धन्यवाद हमारी वीडियो देखे के लिए। और नसीम चौधरी भैया जौन है, सॉरी, आपका नाम जो है नहीं बोला गया था, तो भाई बोल दिया है। नसीम चौधरी भैया, आप कहाँ से हैं, कमेंट करके जरूर बताया भैया। और आपका वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। Thanks for watching my video, Divya RBL channel. और चलो नेक्स्ट कमेंट बोला, चलो दूसरका, तीसरका कमेंट बोला भाई, हमका बताए रहा जल्दी जल्दी। तीसरकवा कमेंट है प्रतिभा मियल, वही लिखिन है कि तीनों लोग का डांस बहुत अच्छा लगा। तो भाई प्रतिभा मियल बहिनी हो कि भैया हो, या तो हम नहीं जानित है, चाहे बहिनी हो चाहे हमारे भैया बाबू लोग हुआ, कहू हो, सबसे पहले तो आपका तहे दिल से धन्यवाद हमारी वीडियो देखे के लिए, बहुत बहुत धन्यवाद, thanks for watching. और जौन है प्रतिभा मियल बहिनी, अच्छा डांस अच्छा लगा तो यहू के लिए बहुत बहुत धन्यवाद। हमारी वीडियो देखे के लिए तहे दिल से धन्यवाद। आपका नाम बोल दिया गया है और जो कभी कभी नहीं बोला जाता है बहिनी, तो उनके लिए माफी चाहित है। चलो नेक्स्ट बोलो। अच्छा तो एक काम करी ना भैया बहिनी हो रे, और जौन कमेंटवा जौन है काली आप लोग के पढ़ लीन जा, वीडियो ज्यादा लंबी हो जाई और नानी आवे वाली है बहिनी होरी भैया होरी, तो हमका हो जाई दियारा। आ हमें बुढ़िया तो जानते हैं आप लोग वहीं चंचन चंचन करी या भैया। तो भैया होरे देखो दाली भात आ जौन है वाह साग जौन है के मूरी क्या जौन है के का कहत वही का मूरी के भुजिया बनाना है। तो वह लिए बहिनी होरी बैठी न वही का खाए वाई ले बहिनी। आ तो जौन है कि पर पकवान बनावा कही गई मैं बुढ़ंचा, तो बनाए उनाए ले, नानी होती है ननिया सासू, आ नहीं फिर वही जानो कड़क ज्यादा है हमारी जौन है सासू बताई गई है। तो बहिनी होरी भैया होरी बनाई ले हमारे वीडियो में, हाँ पूरा फुल वीडियो वॉच करो, फुल फुल मतलब देखियो, आ पूरे वीडियो में बने रहे। देखी भाई नानी कैसे कड़कदार है, देखे परी ना नानी कैसे कड़कदार। आप लोग देखो हमारे साथे साथे। चलो, आ जौन कमेंट रहिए, पक्का प्रॉमिस करित कि काल जरूर पढ़बे। तो चलो जीजी फिर पढ़िया ना, तो चलो फिर खाए वाई लीन जाए, चलो फिर जौन है धंधा करे के ना पे। अरे बड़कई जीजी तई गौने उने गावा सनी का नहीं लागत, हमका मने नहीं लागत अंगनवा लीपे मई है। इनके भौजी हुनके बिना गौने के कौनो काम नहीं होत है। चलो गाइत है। ओ नल पाइप, नल पाइप गड़ा है आंगन में जी नल पाइप। हो नल पाइप, नल पाइप गड़ा है आंगन में जी नल पाइप। हो नल पाइप, नल पाइप गड़ा है आंगन में जी नल पाइप। हाँ, दुल्हे जी स्नान कइला, पूजा पाठ कइला, अपने बहिनी के छुई छुई के दान कइला। नल पाइप, नल पाइप गड़ा है आंगन में जी नल पाइप। हाँ, दुल्हे जी स्नान कइला, पूजा पाठ कइला, अपने बहिनी के छुई छुई के दान कइला। नल पाइप, नल पाइप गड़ा है आंगन में नल पाइप। हमरे समधी जी तुम स्नान कइला, पूजा पाठ कइला, अपने बहिनी के छुई छुई के दान कइला। नल पाइप, नल पाइप गड़ा है आंगन में जी नल पाइप। अरे बड़कई जीजी, अरे समधी जी सुनत होइहैं, तुम्हार वीडियो देखत होइहैं, तो बढ़िया हुई तो शरमाइन जइहैं जीजी हो, समधी को नहीं छोड़्यो। हाँ तो का, यही में समधिन के गाइन जाती हैं। अच्छा चलो भाई, पनीर बनी गए, पूड़ी बनी गए, अउ पूड़ी बेल दिया, बनाए दे, चाउर डार दे जौन है, अउ दाल वाली बनाए ले। भतार काटा ला घुघुटा ही, जुल्फा हा, लोले लाल के नानी होरी, अब्बे तो का तुम पंचन का खाना नहीं बनेगा, खाली पूड़ी न उल्टा तो साग सब्जी पनीर बनाऊ तो, आ चाउर दाल पिसानो ये सब कहाँ चला गवा? आ कहे ना तिनी के माठा के फुलाए बरा बनाई लिया, बरा। नानी आ गई तुम्हारी नहर पर, पहुँचे वाली है घरे। अउते आवत उनका खाना चाहिए, पहले खाना। का कहे अम्मा? अरे इहाँ नहरवा पहिया आई गई, अर्री के पुल लगे, अरे खिन्नी के पुल लगे, वही अर्री के कही था। अरे सॉरी अम्मा, अरे अम्मा, अतनी जल्दी तो अब्बे देखा पनीरे का सब्जी बनाए ना, अउ का कहता पूड़ी छाने ना तनी, अउ दाली भात बनावे का अम्मा पर रहे, का करी अतनी जल्दी जल्दी? यही से कह रहा है हलवाई लोग के बिटिया, यही से कह रहा है जल्दी जल्दी एक एक काम पकड़ के जुटी जाओ, यही से कह रहा है। किंचो ध्यान दिया तब ना, बैठ गई हो ये गौनई गावे, बिना गौनन के तो तुम अपन का काम ही नहीं सही रिया था काम है। अरे अम्मा जौन है कि, चलो हम बनाए ले। छोटकी, जल्दी साग उतारी, बनि गा, पनीर बनि गया, जल्दी ला, ला चाउर चढ़ा जल्दी, जौन है दाल चाउर बनाए लीन जाए जल्दी, जब तक अइहैं, जब तक बन जाए, हाथ गोड़ धोइहैं, जब तक पनपिया अनपिया चाह बना के दीन जाए, जब तक ऐसी दाल या चाउर बन जाए, बन जाए अम्मा, हाँ, तुम टेंशन ना लियो, बन जाए, बन जाए, दुआरे बैठे चले, बस ये 2 मिनट में काम हो जाए, 2 मिनट में। ठीक है हलवाई लोग के बिटिया, अब की हमका कहे के ना पड़े, अब तीसरा चाला हमका उठ के आवे के ना पड़े, सब काम हियाँ रेडी हो जा, रेडी। मनइन के घर मा देखे त पतोह चटकी रहती, चटकी, जल्दी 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 हाथ चलौती हाथ, जतना मुँह चलावा करो हलवाई के बिटिया लोले लाल की नानी होरी, घुघुटाही होरी, वतना जौन है हाथो चलावा करो हाथ, जतना गौनई गाँव फारवट हो ना फारवट, वतना जौन है खाना बनावे फारवट हुआ, खाना बनावे मइहाँ, खाना बनावे मन नहीं लागत तुम्हार तीनों के तीनों जनन का, बस वही हुड़दंग मचावे कह दिया हुड़दंग। बस गौनई गावे कह दिया, हँसी मजाक करे कह दिया, हुड़दंग मचावे कह दिया, बस यह आवत तुमका पंचन का, यह नाचे कूदे कहिया, उलरा फांदा कहिया, लड़िकन वाला खेल। देखा बहिनी, जतना बोलित नहीं, जतना ये बुढ़िया चन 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 लगाया, सरपा चढ़ी जाता, सरपा भतार का। आ तुम का घुघुट्टा हो, आटा पकड़िया बैठी हो, हैं? अरे बेल वाली के रखी दिया वैसे, बेल बेल के पराते मइहाँ पूड़ी, हाँ, मोटकी छानी लई, आटा पकड़े लोई बनाए, वही में एक एक पूड़ी ना बेलो, एक एक पूड़ी खातिर ना बैठी रहा पकड़िया। हाँ, अब जल्दी से जौन है कि वही के साथे लिपाई लिया, मंझली के साथे खाना बनाई लिया हम मोटका अकेले। अरे बहिनी, बढ़िया छुट्टी पाए रहन कि बढ़िया लीपे पोते के ना पड़े हैं, नहीं तो गंदा संदा काम। कम से कम यही बड़कई जीजी के साथे अपन खनवा में यहाँ लागी रहबे, अपन जौन है ठीक रही। मंझले जीजी तो खुदे लिपती पोताती है। अरे अम्मा, जौन है कि पूड़ी बेला ले, देखो खाना ज्यादा इम्पोर्टेंट है, इम्पोर्टेंट है। खाना बनाऊ ज्यादा इम्पोर्टेंट है। लीपा पोता चाहे परे रहे अम्मा हो, अतना तो दुआर लीपिन गवा, अंगनवा लीपिन गवा के उनका बैठे भर का ठौर है। अपन बैठ के वैसे चपरिया मइहाँ खइहैं तो कम से कम अब खाने न बना रही तो लीप पोत के कौनो फायदा अम्मा हो। ई खातिर कही कि खाना बनाऊ जरूरी है। खाना जिज्जी के साथे, बड़कई जिज्जी के साथे बनवाए ले, आ लीपा पोता तो हो जाए काल तक का सब। ये काय कर तू अम्मा, बार छोड़ा, बार ना नाचा, अम्मा हो, बार छोड़ा ना। का कहे घुघुट्टा ही भतार काटी, तैसे हम का कहन कि तो ननिया सासु आवत है, वही का जतना खाना चाहिए वतना साफा सफाई चाहिए, साफा सफाई, यानी कि लीपा पोता वही लगे करे के, और खाना वही लगे बनावे, सब इम्पोर्टेंट है वही के लिए सब। हाँ, काली लीपा जाई काली, आई रही हमारी अम्मा आज, आ लीपा जाई काली, घुघुट्टा ही का नासे हो जाए। बोले का सहूर नहीं न बोले का, का बोली रहना। अच्छा अम्मा, हमका माफ कर दियो, माफ कर दियो अम्मा, ग्वाड़ा धरी थे, ग्वाड़ा धरी थे, माफ कर दियो। अब देखा लिपावे जा रहन, मंझले दीदी के साथे लिपावे जा रहन। अम्मा हो, हमका छोड़ दियो, छोड़ दियो, हमें बार झूर बार, कल मूड़ मिसन है, नहान है, उनका का कहता है, वही जौन है, वाटिका शैम्पू लान है अम्मा हो, आ वही से मूड़ मिसन, आ झूर झूर बार है, आ हमका बहुत लागत है बारन में बहुत, छोड़ दियो हमार बार, छोड़ दियो अम्मा हो। अरे अम्मा छोड़ दिया, रह दिया, रह दिया बेचारी, जब से बैठी कामन में तो लागे, रह दिया अम्मा हो। तुम मटकाओ ना ज्यादा अपनी देवरनिवन के कही ना लीन करक कही, नहीं तुमहू का बाई बन झटाना पकड़ पकड़ उचरबाई आए। जौन लिहे घोड़े हसा बार, जौन है कोई रे कोई रे बनाए रह तू हरदम जूड़ा। चोटी वोटी नहीं बनाई सकती कि कब्बा कब्बा चोटी बांधी लीन करे। अरे तो का करी अम्मा, हमार बारे ऐसा है जूड़ा वाली, आ शुरू से जौन है जूड़ा बांधी थे, आ तो वह आदत ही पड़ गई हो अम्मा हो। हमरे गर्मी लागत चोटी पोटी बांधे मइहाँ, आ हमरे जौन है मलवा मइहाँ अड़त है, चोटी बांधी तो वही मलवा मइहाँ सब बार जौन है वही फस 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 टूटा करत है, तो वही खातिर चोटी वोटी नहीं बांधे थे, इतना जूड़ा बांधिया रही थे। अरे अम्मा, हमका तो छोड़ दिया, बड़का दीदी से बतला लागी हो, हमार जौन है के मूड़ पिराए लाग, मार दर्द हुआ लाग मूड़, हमार मूड़, मार बार चाली नहीं अम्मा हमारी। मारी वही मैया, बार चाली मारी वही मैया लाग, मूड़ पिरा लाग। बड़काई दीदी, ओ बड़काई दीदी, आ संतिया वाला कहीं तेल हुआ तो हमारे तीन ठोंकी दिया, अबे ठोंकी। ये घुघुट्टा है ये, अबे शांति आंवला का तेल तुम्हारे ठोंका जाता, अबे ठोंका जाता। लाई तो भाई लट्ठू दुआरे सब ठोंक पीट दे अच्छे से शांति आंवला का तेल। अरे अम्मा हो, अरे अम्मा, कहाँ भितरिया? नानी आए गई। देखा, आए गई तुम्हारी ननिया सास, कहे ना तीनों जनन से कि तैयार हो जाए हो, नीकी नीकी साड़ी धोती पहिर ली हो, तो नहीं सुनीन। चलो ठीक है, आ जसहा वसहा लोटिया मइहाँ पानी ले आओ, पानी पत्ता ले आओ, दुआरे में लवाए, आ पाँव वाँव लाग ली हो, नहीं तो मरबे तुमका झटाना पकड़ पकड़ के पटकबे, जान ली हो। पाँव वाँव तुरंते जैसे नानी मिले जैसे ग्वाड़न धर ली हो। मार मूड़ पिराए लाग बड़काई दीदी। अच्छा चलो बच्ची, चाहे मूड़ पिराए, आ चाहे पिराए ग्वाड़ा। आ चलो चली बच्ची, पानी वानी लेके ननिया सासू आई गई, जगह मइहाँ पानी वानी ले लीन जा सब जने। आ चला चला जा बच्ची दुआरी, आ नहीं तो बुढ़िया आई जाई बहन लट्ठ मारे लागी, लट्ठ चलावे लागी, अब की आई तो लट्ठ लेके बरसाई। ये बड़का जीजी तैयारो नहीं भा, कहा जाता रहा कि जौन है तैयार हो जावा जाए, साड़ी वाड़ी कौनो चेंज कर लीन जाते तो तैयारो नहीं भा, ऐसे चला जाई नानी सास के सामने पहली बार। अरे चलो भैया हो रे, जैसा हो वैसे चला जाए, का करे, हाँ उनके सेवा सत्कार में कौनो कमी न रहे। हाँ, हम पंचे चाहे बैलानी बनी रहे, चाहे जौन बनी रही। आवा, आवा अम्मा, कौनो दुख तकलीफ त नहीं भई आवे मइहाँ? छोटकौना सही से पहुँची गा रहा कि नहीं नहर पर ले लावे खातिर साइकिल से? अरे हाँ, हाँ, आवे में कौनो दुख तकलीफ नहीं भई। छोटकौना स्प्लेंडर से गवा रहा है, अब गाड़ी से लइके हमका हुर्र से चला आवा नहर पर से, कौनो दुख तकलीफ नहीं भई। आ यह बतावे, तोरी तीनी पतोहिया तो नहीं देखाती, कहाँ है आखिर? देख्या बहिनी, देख्या भैया बाबू लोग, भतार काटिन कहीं अतना सिखाए पढ़ाए के आन कि जल्दी से जल्दी लटिया में पानी और लइके आओ, और नाश्ता पानी बिस्कुट और चाह वाह बनाए के लइके आओ। लेकिन ई तीनी का जनी का करती तब आए लागी, बेइज्जती करावे लागी रहती हमार बेइज्जती। अबहिन त अम्मा अबहिन शुरू कर दिया है अपन भड़ास निकाल। का भवा छेदनिया, वैसी का मुँह करके कैसे बतलाए लागे? अरे हम आयन है, पानी पत्ता कुछ मिली? तीन तीन बहुरिया घर मा तुम्हारी, आ कुछ पानी पत्ता कहूँ पता ही नहीं है। अरे अम्मा, अउती होइहैं, अउती होइहैं, थोड़ा काम धंधा मा, थोड़ा जौन है कि ज्यादा ध्यान देती बहुरिया, अच्छी है बहुरिया। ली अब आइ गई, आइ गई अम्मा हो, ई देखा तीनी पतोहिया हमारी आइ गई। ये जौन अगहे खड़ी है बड़ी वाली है, और पीछे दुई एक छोटका ही, एक मंझिला ही। जौन नमकीन ली है, वो छोटकी आए, और जौन चाह ली है, और मंझिली आए। नानी, नमस्ते। दिया अम्मा कहिया पानी वानी दिया, गोड़ा वाड़ा धोइ लिए। यह सहूर सिखाया छेदाना अपनी बहुरियन कहिया, हैं? को कहिस इनका नमस्ते करे का? गोड़ा को छुई, गोड़ा तुम छुआई हो। अरे नानी जी, ऐसा है ना कि पहले गोड़ा वोड़ा धो लियो, का नाम है ना कि लटिया लिए हैं हाथे में, ई खातिर गोड़ा नहीं छुए, नमस्ते कर ली ना। पहले जौन है कि गोड़ा धो लियो, फिर आराम से ऐसी खटिया बैठ के नाश्ता पानी करो, तो गोड़ा छुअब का, गोड़ा मीस द्याब, अच्छे से दबाई द्याब। अच्छा दनिया, एक बात बताए, अपनी बहुरियन कहिया यही तना राखत का, हैं? यक्कम घूंघट नहीं करिए, खाली वह छोटकी वाली मूड़े पहिया तिनिक ओढ़े, हैं? कम से कम नहीं न कौनो मनसवा ससुर नहीं ना, त घूंघट न करें त कम से कम जौन है सर पर से त पल्ला जौन है रिवाज है रसम है वो तो करइन का चाही, हैं? यह सहूर सिखाए। अरे जौन अद्दत डरिया जौन अद्दत तो होई शुरू से। अरे बाप रे बाप, देखे भैया बाबू लोग, देखे हम कही तरह हमार महतारी बहुत खड़ंगा, बहुत परपंचिन है, हमहू से ज्यादा। अब वैसी के मुँह करके का बतलात, ऐसी मुँह करके बतलाए। ये देखा छड़ी लायन है, कौनो न कौनो गलती कहूँ से निखरी तो यह छड़ी द्याबे सबके। हाँ, जान लिहो, जौन कौनो सहूर नहीं सिखायो। अब हम आइ गए ना, जत्ते दिन ले हम रहबे, जत्ते दिन ले तुम्हारी बहुरियन अच्छे से सहूर, कायदा, सलीका सब सिखाई द्याबे, सब। अरे बड़कई जिज्जी, मंझिलई जिज्जी, हमका तो बड़ा डर लागत। ई तो बड़ी डेंजरस है, डेंजरस नानी। नानी तो बहुत डेंजरस निकरी। अब चलो लाओ, हाथ गोड़ धोए लई, खटिया तो बैठा के न कही हो कि आओ बैठी जाओ, अत्ती दूर से आई हो तो गोड़ ओड़ पिराए लागी होइहैं, मुँह बारे खड़ी हो। अरे बैठो अम्मा, बैठो, बैठो तुम जौन है, ले मोटकी, दे पानी, हाथ गोड़ धो ली अम्मा, तो जौन है कि बैठा फिर। गोड़ धरी था नानी। हाँ, हाँ, चलो ठीक है, चलो खुश रहो। चलो दूसरी जनी आ गोड़ लगावे। पाँव छुई नानी। हाँ, ठीक है, बनी रहो, नीकी रहो। अरे दादा बहिनी, हमका तो भय आफत है। एक तो हमसे करिहाँ से झुकाई नहीं जाता, झुकाई बहिनी, अतना मोटी है ना कि जौन है, कमर से झुकाई नहीं जाता। कई बीते झुकी के गोड़ा छुई बहिनी, कई बीते ला छुई ले उल्टा सीधा, तिनिका उंगरी छुआई दई होई गवा। नानी, गोड़ा छुई था, गोड़ा। यह कसक के गोड़ छुआ जात है। अरे तिनिक छेदनिया, बताया नहीं ना अपनी बहुरियन का सहूर। अरे तिनिक झुक के छुई, कमर अमर झुकावे नहीं जानत का ये? ये घर मा जौन है, चौका बर्तन रोटी झाड़ू पोछा कसक करत है फिर। अरे छोड़ा अम्मा, रह दिया, का है ना, थोड़ा अम्मा यह पतोहिया बड़कइवा थोड़ा मोटी है, तो जौन है कि झुक नहीं पावत है। अच्छा, अच्छा, तो काहे कतना खाए के देतू? थोड़ा कम दिन करो खाए कहिया, थोड़ा पतरिया जाए, तना मोटी काहे खातिन है? अरे जा बहिनी, देखे उन्हें कम खाए का दिन करो बहिनी, पेट भर के तो मनई खाबे करी अपन, चाहे मोट हुए चाहे पातर, का करे? अरे झुको, झुको, कोशिश तो करो। अरे माई, माई हो, ये मार डारिस मंझली, मार डारिस हमका ढकेल के झुका के, अतना झुका दिस के मार कमर टूट गए, मार डारिस। अब तो हमका जौन है दो चार दिन उठे का ना कहो, मार डारिस। यह का है छेदाना? यह का है तुम्हारी बहुरिया? यही भी तो गोड़ लागा जात है। ये गोड़ लागी रही कि गिरी परी गोड़न पई है एकदम से। अरे अम्मा छोड़ा हटा, हम कही तरहन कि हमरे मोटकी पतोहिया से थोड़ा झुका तो नहीं बनता है। हम खुदे कहन पहिले ना, हम नहीं मानी तुम, तो वही का गिराइन दिया, देखो वही का कमर अमर जाना टूटी गए। बड़का जिज्जी, ए बड़का जिज्जी, ए बड़का जिज्जी। टूट डारिन, कमर अमर टूट डारिन, ननिया सास हमारी आ जाए, आ जाए, हमार कुर्दसा कर लिहिन, कुर्दसा। देखे भैया बाबू बहिनी हमारे, देखे, देखे खतरनाक कतनी हमारी ननिया सास, देखे। अब तो आज एक दिन में यह हाल होइगा, अब तो ई महीना 15 दिन रही है तो का हाल होई? बहिनी भैया बाबू लोग, आप लोग थोड़ा मदद हेल्प करियो। कहि दिया छेदाना अपनी बहुरिया सब तो उठी जाए कि वही में यहाँ परी है। अरे बड़काई जिज्जी, ए बड़काई जिज्जी, अरे उठी जाओ बड़काई जिज्जी, उठी जाओ। अरे कसक उठी जाई वे, हमार कमर टूट गए, उठते नहीं बनते। तुम दुइ जनी पकड़ पकड़ के जोर लगाओ, जोर लगा तो का पता उठी जाई, हमसे उठते नहीं बनते। अतनी कमर हमार पातरी, पता का लचक गए, वही में लचक गए, वही में यहाँ टूट के जैसे गुड़ी मुड़ी होई गए, गुड़ी मुड़ी। चल वे छोटकी, चल वे, जोर लगा, जोर लगा, ऐसे ना उठी पाई है मोटका जिज्जी। अरे मोरी मैया, ये छोटकी ताऊ आई ऊपर लदी गए, हमरे कमर अमर आउ टूट डारिस, एक तो ऐसे ने टूटी फाटी रहे ना, आउ आई वही मैया लदी गए, लदी गए। अरे बड़कई जिज्जी, सॉरी, हम नहीं जाना कि जौन है कि ऊपर गिरी परबे, तुमका उठावे के चक्कर में यहाँ आए ना, अब देखो ऊपर लदी गए ना, देखो नीचे, नीचे उतरी, तुमका उठाई बड़कई जिज्जी हो, उठी जाओ अब। तो ठीक है भैया बाबू बहिनी हो रे, अब हमका जौन है, वो का कहता है, वो के दवाई का नाम है, आप लोग लिख के बताई दी कमेंट में है, हमार कमर अमर टूट गए। अब भैया हो रे वीडियो का यहाँ जरूर लाइक कर दिया और शेयर कर दिया भैया हो रे, सब्सक्राइब कर दिया दिव्या आरबीएल चैनल का यहाँ। बहुत टूटी फाटी गई भैया बहिनी हो रे। चलिए तो तब तक के लिए गुड बाय, टाटा, राम राम, नमस्ते।